हमरे डर लागत है। अरे तू आओ यार, डर ना लागे, आओ। आराम से आओ, आराम से आओ, निकल आओ। या देखो या, आय हाय, आय हाय, आय हाय, का बात है, बड़ा प्यार से ताकत ही, फोटो लगवाई दीही, हरदम वही देखा करो। ऐसा लागत है जैसे बियाह इनके तय करे आए हैं। तकैया देखो, अब या एक जनी चढ़ी, उधर, उधर, नीचे उतर, उधर। वहाँ ऐसा लागत है फ्रंट कैमरा में नहीं फोटो आई, चलाइ दे तो जल्दी खाए के राजी ना होती। खड़ी रहो, ऐसे खड़ी रहो, खाओ चाहे वैसे खड़ी रहो, ठीक है? या तकाई देखो या। का काका, का बोले डारथो भैंसियन का हो? फोटो खींची तो तू खींचबो? ना, हमें फोटो ना खींचे के, कहा रहे टिकट निकलवाए हम तो भौजाई चली है। भैया देखो, तू भौजाई ना बाझो, अपना जाओ। अब यार, एक रूम में यहाँ रहा जा रहा दोनों जने, भैया कहीं नहीं ले आयो, तुहका कौन दिक्कत होत है? भैया इतना दिमागदार है होते ना तो तुहसे ना लावे ले जाए कहते बाबू। तब के का लावे कहते? एक काम करो बाबू, तू अकेले चला जाओ। ई काहे भैया? अबहीं वही ना जे। बा, तू मनता ही ना है, एक बार जी भौजाई से हम पूछ ली जाए के घरा में ही, हाँ? एक बात बताई दी, हम जौन कह दिहन, जौन बात पक्का है एकदम, उन्हें जाए के ना है। अरे तो हमें पूछे ही दियो एक बार जी जाए के ना। पूछ लियो, जाए पूछ लियो, जब ना हमरे बात पे विश्वास है तो। ठीक है, एक तो वो लड़का परदेस कचुआ या दूसरा नंबर या देखो, अबे कचर कचर ताकत, खड़ी रहो, अब कुछ ना चलाई, खड़ी रहो। भौजाई नाई देखात ही। हई तो घर। हे भौजाई, अरे हियाँ आओ, काम है थोड़े हो। क्या रे भड़ुआ, किधर था तू? देखो भौजाई, भड़ुआ अड़ुआ ना कहो हमें। तुझे पता है ना कि तुझको नहीं देखती हूँ तो मेरा दिल नहीं लगता है। क्यों नहीं आता है? अरे भौजाई, अब बम्बईया भाषा छोड़ो, अपने गांव देहात के भाषा में बोलो। डेली इधर आने को। आने को, तेरे को, मेरे को, मेरे को टाइम नहीं मिलता डेली। तो क्यों नहीं मिलता है? क्या करते हो? हे भौजाई, हाथ जोड़ी थे, अपने गांव देहात के भाषा में बोलो, नहीं चला जाई कहो तो। हाँ, चलो बोली थे। बम्बईया भाषा झोरे ही पकड़ के तेरे को, मेरे को। हाँ, तो काहे नाहीं आवत हो? नाहीं मिल पावत है टाइम, यही शायद घर के ज्यादा काम काज रहत है। बम्बई रहत रहत आदत पड़ गया है। हाँ, तो ठीक है, कौनो दिक्कत ना है, लेकिन अब बम्बई छोड़े 2 महीना होइ गए, तुम आदत सुधार लियो आपन। सुधार लियो। बताओ कौन काम से है? चली थे बम्बई, टिकट निकलवाए लिया ना। हमरो? तोहरो निकलवाए ले, मने पूछे वाली कौनो बात है? अब तू हमरे बगैर ना रह पावत हो, अब हम तोहरे बगैर ना रह पाई थे, कैसे काम चली? हाँ, वो तो ठीक बात कहत हो। भैया से हम फोन लगाए पूछे हैं, वो राजी है, कहत हैं, "ले आओ भौजाई, कौनो दिक्कत ना है," लेकिन बुढ़ऊ तोहरे नाहीं मनते। तो वो कहा नाहीं जाए के है तब? अब बुढ़ऊ कहिया कौनो मेर मनाओ। कौन मेर मनाई, तू ही बताओ दिमाग। अब दिमाग हम बताई बादी में, यहाँ बहिरवा रहे, हम कहना कि पूछ आई, तो तू कह दियो कि हम जाबे। उनसे कह देबे? हाँ, बुढ़ऊ से कह दियो तू ना। हाँ, ठीक है, ठीक। हम उनसे कहे ना कि भौजाई चलिहे हमरे साथे, तो मैं कहत रहे, "ना, तोहरे साथे ना जइहे, जाओ पूछ लियो।" ठीक। तू बताई दियो, आए जब तुमसे पूछिहे, कह दियो कि चलब भैया, कौनो दिक्कत ना है। हाँ, हाँ, ठीक। तुहू तो घर के आदमी हो। ठीक, ठीक। तो ऐसे चला ट्रेन में यहाँ मजा मारत है। हाँ, ठीक है। कही थे, आज 3-4 दिन होइगा ना आयन, तो रहियो कौन मेर तू हो? जानत हो तोहरे बगैर नाय रह पाए थे, लेकिन तू बहुत भाव खात हो ना। यहाँ आइ गए हो तब से। भाव काव खाई थे, हुआँ साथे रूम में रहा जात है। अब यहाँ जानत ही, अब गाँव घड़ी के आदमी देखे तो कहे कि उनके फलाने मेहररुआ सथवा फलनवा का करत है। क्या कुछ ना कही, काव क्यों कही? ये बम्बई ना हुआ है, गाँव देहात हुआ है, यहाँ तुरंत पकड़ ले हैं। तो कहा ही दियो, कौन दिक्कत है? कहा ही दियो, बम्बई में नहीं सब, कहाँ क्यों कुछ नहीं कहा? तो बम्बई में नाहीं कहते हुए तो कही थे कि गाँव क्षेत्र हुए, मन पकड़ ले तुरंत। बस ये करो। वाह, देखो, अबहीं खाए शुरू नाहीं किहिस, बहुत कचुआए ही ये भैंस, इतना मूड खराब कइ देती कब्बो कब्बो। मन कहा था कि इन्हें सबका बेच के हमहू चला जाए, कहूँ संन्यास ले ली। बहुत मूड खराब किया है। एक जने परदेस बिराजत हैं, दूसर नंबर एक जन के मेहरारू से याद आवा, ई साला खदेरुआ कब्बे नाहीं गवा रहा हो, ई का करत है आखिर घरा में? ये सार टिकटवा अंदरवइ निकारत है का? प्लेटफार्मवा अंदरवइ है, ये बात करे गया रहा कि हुआँ दुनियादारी करे में बाझा है। रुक जाओ, बताई थे सरऊ। भौजाई, वो नाय बनाए खवाई कहियो यार। का? अरे, जौन रुमो बनाए खवावत रही, गोल गोल रहत रहा। मंचूरियनवा? हाँ, मंचूरियन कहियो बनाए खवाई दो यार, काहे तरसावत ही? इतना दाई तुम्हें बनाए खवाए तो भुलाए गयो। अब हुआँ खाए मिलत रहा, तब याद रहत रहा, हियाँ आए जब से मिलबे नाहीं किहिस, तब भूल तो जाबे कर। एक दिना बनाए रहेन। बहुत गलत काम कियो, तो हमें काहे नहीं बताए? कौन मेर बताए दी, तोहार फोन बंद रहत है, और ओकरे बाद अइबो नहीं करते हो अब। तीन चार दिन भवा ना आए, नहीं तो रोज दर्शन करत रहे तहार, तू हमार करत रहियो। तो वही बीचों में एक दिन बनाए रहे, ठीक है? तू बहुत बड़ी गलती कइ दिहो यार। कौन गलती कइ दिहन? मने अपने जान के यहाँ तू ना आए हेरियो, ओकरे बाद में यहाँ अकेले बनाए के खाए लियो। अब जान पान हियाँ ना करो, ना हमार बुढ़ऊ जान जइहैं ना तो गटैया बोल दिहैं। कहाँ बुढ़ऊ ऐसी हैं? कहाँ ऐसी हैं? या दे बाबू, या हनिया, का करत रहे? कुछु नाय काका, करत का रहेन। हथवा काहे पकड़े रहे सारे? हथवा काहे पकड़े रहे रे? चमक गए रहा, उहे नस देखत रहेन तनी भर। तू डॉक्टर हो कि तोहार बाप डॉक्टर रहे? हाँ? अरे रहा दे बप्पा, काहे? चुप! काहे हाथ पकड़े रहे रे? पूछ ले भौजाई, मिचका नाय रहा। मार दे जोर ते अब्बे, अब्बे तो हाथ टूट जाए, ठीक है? तोका हेरे के परी बाद। ई बताओ सारे, ते पूछे आए रहा कि यहाँ कौनो टिकट हाल खुला है, ये टिकटवा निकारत रहे? पूछही ना आए ना, तो वह कहत रहे कि पूरी सब्जी बनाए ले, इतना कि कौनो दाल भात ले चला, तो हम कहें दाल भात ना ठीक परी, पूरी सब्जी बनाए लो, करेला के सब्जी। करेला के सब्जी खाबो, यह डंडवा देखत हो, दतवा मार दे, सब अंदर चला जाई, एक्को बची ना। अब एक काम कर सारे, ते हमरे घरे आज के बाद दिखाई ना दिहे, हम तोरे साथे जइहें, ते जाबे इनके साथे? नहीं बप्पा। का? मैं पूरी बनाई है? अरे तहार पूरी, पूरी हम बनाई, पूरी हम बनाई दे सार। देखो काका, गलती ना है हमार, फालतू में मारो ना। हमरे घर मा तू दिखाई ना पड़े हो, घर मा दुआरे इर्द गिर्द ना भटक्यो। बप्पा हमरे जान पे है कि मारे हो तो बवाले हुए ही समझ लियो। भग, भग, जिंदगी भर बाप तोर घटिया ही कि सो तहूँ ऐसा ही। हरामी सारे नहीं के बप्पा इनके जान पे है तो तू अब दाग दे। आवे तो हमरे लगा, अब हमारी हथवा गोड़ा न हो टूट जाए। छिनरा ससुर, जस बाप रहा वैसे तोहूँ निकरबो हरामी सारे। हाँ, हाँ, ठीक है। अरे, चलित है, बप्पा से बतिया करवाइत है। तू बहुत बड़ा तुअफ है, अब देखो तोहरो कहवा बनाई मनी है। चिनौटी कहाँ रख दिहन, नाय मिलत है हेरे। मैदान के नहा लागत है, हुएँ छोड़िया। हे बप्पा। का हो? हेलो, फोन करे। आवाज तेज करो। बोलो। हेलो। बप्पा नमस्ते। खुश रहा, खुश रहा हमार पूत, खूब नाम कमात हो ना, हमार नाम खूब ऊपर लेके जाबो तू। आय? दुनिया के बहल्ला पाले रखे रहत हो अपने साथे, अपने रूम में रखबो करो, ओकरे बाद में सारे नहीं के यहाँ घरे दुआरे भेजत हो। ठीक है? मूड तोहार खराब रहत है। का भो? अरे चुप सर, चुप, चुप, का भो? का ना पूछे, बिल्कुल ना पूछे, बिल्कुल ना पूछे। जानत ही तैं बहुत गलत काम करत ही। वका बहलवा सारे के यहाँ हमरे द्वार अब ना भेजा करो। ठीक? कौन बहलवा? अरे तब सर, चुप, कौन बहलवा? वका खदरुआ कहीं, लालटेनवा पुतवा कहीं। बताई दी थे ना तो मार सोटा तू का हम दिया, तू डार तोहारा। बहुत मूड खराब है। ठीक है, इनहू एक दिन घर में बैठी रहती हूँ, वो बगली बैठाए रहती हूँ का। मूड बहुत खराब। तो ठीक है, अरे चुप सारे, चुप पे डंडो, ये मुँह पे पेल दे, मर जा। समझा दो। ठीक है, मैं मारी डार अभी निसार के यहाँ। बहुत मूड खराब कर देनी। हमरे घरे कौनो बहल्ला आवे के ना चाहिए और ना रूम में तोहरे रहे के चाहिए, बताई दी थे। अब पतुआ कहूँ ना जाए, परदेस वरदेस ना जाए, घरे रही, यहाँ बनाई और खवाई हमें, ठीक है? अब बुलाओ ना। तो तू ही ले। अरे चुप सारे चुप, अब मार देबे छोटा, अब मर जाए यहाँ पर। अरे बप्पा, यम्मे कहाँ मार देबो, उतना दूर है वह। हाँ रे बाप, अभी हमें अकिल बताई है। अरे कहाँ है वो, का हम नहीं जानी थे, कहाँ है? आए तू हमें अकिल बताई, बताओ हम जान पाई। अरे सरऊ, तू और तोहार मेहरुआ दोनों हमार खून पी लेबो सारे। बड़वा पूत एक तो पैदा हो गयो सर, हमारे यहाँ खून पिए लिया था। बहलट के जरूरत ना, हमारे घरे ना आई है ना, मार दे छोटा जे मरी नहीं है सर का, बताया दी था, तू ही झलबो सर। लेके जा, जा, बक, बक। रख दे फोनवा। आए वहाँ बप्पा का अकिल बतावे। लेवा होई गए है, सुबेरे से कह दी धान बैठा। ए खदीरू भाई। का हो चार्जर? अरे बहुत बुरे भड़का है काका यार। कवन काका भड़का है? बाबूलाल काका। तो उन्हें हम का कह देन बाबू? अरे अब पता नहीं का लालटेनवा, लालटेनवा कह के चिल्लात रहे, लालटेनवा पुतवा। हम कुछो ना कहे गए हैं यार, तू सुने हो का? अब हम सुनबे करे ना, और का। कहाँ सुन लियो बाबू, उनके घरे गए रहा? ना, घरे ना, हम जात रहन तब बहिनमा तब कहित है। अच्छा। और तू उनके घरे का करे गयो रहा? अरे थोड़े काम रहा यार, चला गए। फालतू में यहाँ झूठे चिल्लावा करत है, उनका आदत परी ही बाबू। आदत ना है, लगतो है तू वैसे। हम का लागी थे? चेहरवा से पता चलत है तोहरे। अरे तू जाओ, अपन काम करो, फालतू दिमाग ना लगाओ। फालतू बतावत है हमें। बप्पो हमरे जू कचुआए ढारे हैं, हम्मा करेला पसंद ना है, कहिया रोज भर करेला करेला बनाओ। एक और दुई, और तीसरका करेला फरे नाई है, दुई करेला में ना का हम बनाई के दे दिए। कही तो गोभी ले आओ, लेकिन सुनात ना है इनके कि लाओ ले आई। हमें जौन चीज पसंद ना है, वह चीज कहिए। का हो भौजाई? अरे का कही, जौन हमरे बुढ़ऊ है, जू कचुआई दिए है। का कहते साला, ओकरे ऊपर तो हमरा मूड खराब है बहुत ज्यादा। कहत करेला बनाई दियो, हम जानत हो करेला नाई पसंद है। कंजूस है साला, कंजूस है, पैसा देते ना होई और ना बाजार सामान लाके देत होई। कुछु नाई, और उहे करेला, उहे करेला रोज तुर तुर लेके जाओ, बनाई दियो। उन्ने सार के यहाँ खाही के रहा तो बढ़िया करेला के साथे भिंडी बैठाई देते, लौकी बैठाई देते, तरोई बैठाई देते, कुल मेर सब्जी खाते। हमें कुल पसंद है, लेकिन करेला नाई पसंद है। तीत होत है ना, तीत होत है, हाँ। दिक्कत होत है भाई। एक काम करो। का? चलो तुमका खवाई दिया आज होटले पे यहाँ। पिज्जा उज्जा नाई खान, बहुत दिन होइ गए जब से आए। तो चलो खवाई दी, कौन दिक्कत है, लेकिन ई सार बुढ़वा बहुत हरामी है यार। और तू कहाँ रहे हो? कहाँ रहे? गौवा में यहाँ गए ना, चौतरफा हल्ला है कि फलाने के यहाँ फलाने बोली नहीं। का करे सार गवा है फालतू में यहाँ झूठे तो चिल्लात है। हमरे समझाए नाई मनतिन, हम उहे फोनवा करे रही। हाँ। और उन्हें जौन उल्टा सीधा बोले ना कि का बताई दिए। तो एक काम करो, मिले उले खोए तो उ सार न जान पाए, ओकरे चोरी में यहाँ मिला उला करो। हाँ, उनके देखत में ना मिलवाओ। अब एक काम यह है, ठीक है, यहाँ लाओ कान बताई। हाँ, हाँ, समझन। समझ गई ना? हाँ। बैठा रहा सार, कौआ खातिर मुँह बाए रहा है ऐसे। हाँ, हाँ। जस बताए ना वैसे करे खा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। अब दुई करेला हम का तूर के लेके जाई? दिमाग खराब, नाई तूर के लेके जाब, तब सब्जी लेके आई हैं। कर। खोद दिस, खोद दिस। का लिया है बाबू? का लिया है तू हमरे घरे हो? तुझसे जब हम कहना हमरे द्वारा दिखाई ना पड़े और खोद दे और चाहे गड़हा कह दे, तुझसे का मतलब है? अरे हाल चाल ले आन काका तहार हो। ना, हमार हाल चाल तू ना लियो, हमरे हाल चाल लेवैया है। के है? हुआँ परदेस से भैया भौजाई ही खाली तो एक जनका लड़को का यहाँ हाल चाल लेके चाही ना। अपने बाप के लिए हो कब्बो हाल चाल? अपने बाप के तो रोज लीत है, दूसरे के बाप के कहियो कहियो लेके चाही। खाद बोवे के रहा खेते में, यहाँ बतावत है लालटेन मिले रहा हमें कि साले से कही थे आज 4 दिन से, लेकिन बोवे ना जात। तू अपने बाप के तो सेवा कर नहीं पावत हो, आवत हो हमार सेवा करे। अरे बड़का परपंच ना करो, खाद बोए के आए ना, उन्हों बेइज्जत किहा रहत है, जहाँ ना कहे चाहे वहूँ बताए बैठा रहत है। हाँ, हाँ, तार काबिल पनवा तो बताई है भैया, जवन काबिल पना तोहरे अंदरवा है, वह गौवा भरे में बतावत है कि कितना काबिल तू हो। अब एक काम करो बाबू, निकरो यहाँ से। काहे निकरी? निकरो, हमरे द्वारा तोहार काम ना है। नकटा ससुरे। नकटा हम हन, अपना नाय नकटा हो। पतुआ का यहाँ जींस और ओकरे बाद में यहाँ टी शर्ट पहिराए के घुमाओ तो पूरे गांव में यहाँ बड़का दादा बना हो। हमार पतुआ पहनत ही, तोहार काय करेजा फाटत है? काहे नहीं फाटत है? हमार नहीं बदनामी होत है? पतैया हमार, पतैया हमार, पतैया हमार, हमार बदनामी तोहार होत है, तोहार होत है। अब भौजाई नहीं लागत ही हमार। तूसे का मतलब है यार? नाहीं तो कही तो संस्कार वाला कपड़ा पहिरा करें। अब यह डंडवा मुँह में और मार डारा बाबा, बताए दी थे। तू सार अपने बेइज्जत हो तो क्या बेइज्जत है रे? क्या बेइज्जत है रे? हाँ? लालटेन का मुँह देखते ना, बस, भग, भग, भग। अबे हमरे घरे, अबे, अबे, भग सारे, भग। परदेस जात रहे, आए हैं यहाँ हमरे घरे, हमें भाव बतावे। अरे हम ही सारे नहीं कहे, हम न कटा। बात तो सही कहा था। इनका जींस उन्स में हम लगाए देब आग आज। या धोती पहनिए, धोती। ई साला हमें गाँव बेइज्जत करी। पता ही है रे, निकर बे, निकर, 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 मूड बहुत खराब हो गई। साला लालटेनवा वाला हमें गाँव भरे बेइज्जत करी। अरे निकर तो निकर, जल्दी निकर, जल्दी निकर, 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 निकर। अरे का होइगा बप्पा, का इतना हड़कंप मचाए हो? तू गाँव भरे में हमार नाक काटे। का होइगा? हम लगाए देब आग तू का ऐसे। ई का? जींस ही लागे या तो बदल, आज के बाद ते जींस ना पहनबे। अरे बप्पा, नाहीं पहिराबे। जींस आज के बाद पहनबे कि नाहीं पहनबे? नाहीं पहिरब, बम्बई जाब तब पहिरब, हियाँ नाहीं। बम्बई जाए तब पहने हो। हो साला, वो गंधौरा बताओ, कह के गवा कि तोहार पतोहिया जींस पहनत है, पूरे गाँव भरे में यहाँ बेइज्जत हो अपना, हम यहाँ अकिल बतावे। तोरे वजह से कह के गए, आग लगा दे का, ई लगे आग लगा दे। अरे बप्पा, जाए थे निकाल के बदल दिए भाई। तो आज के बाद में हमरे आँखी के सामने यस पहन के ना आए। ना आई। ना, ऐसे खड़े फूंक दिया भाई। हाँ, ठीक है, ना आई। हाँ, जा भाग। भाग। अब ये सार के मुँह में 32 दांत होई तो ना निकलते तो अब खड़े फूंक देते थे। तोहार बाप हमार कुछ ना कह पाते। और लालटेनवा वाला साला अब मिले, ओकरे मुँह में 32 दांत हो तो हमसे कुछ कहा है? हो देखो सारे कहिया हो, हमें बेइज्जत कराए देस। हाँफा लाग गए। अरे बाप। जहाँ हाथ पहुँचे थे, जहाँ पूरा तोड़ डारी। लड़के गाँव क हम्मे बहुत कचवाए देहिन ही। अब जहाँ जहाँ ऐसे हाथ पहुँचे थे, खट दे तोड़ लिया था। काव काका, आम गिनत हो? यक्कौ आम देब ना बाबू। पाकत है, हिलाइ ली। का हिलाइ ली? अमवा। तोर बप्पा बोए गया रहा? का हिलाइ लेबो? अरे लइ लिहो, तुहूँ तोहरे पेड़, हमें खाए भर दे दियो खाली। नाहीं बच्चा, हम इतना एहसान नाहीं करी थे कोई के ऊपर, तू हमरे ऊपर एहसान ना करो, ठीक है? देखा तो सब लड़के तोड़ डारिन ही नीचे जितना आम रहा। ए काका। का हो? एक ठो बात बताई तुहैं। का? ई बताओ, ई खदेरुआ रोज कहीं का आवत है? रोज आवत है? तब का? कहाँ रोज आवत है भैया? एक दिन आया रहा सार के, भगाए देन मार के, दिखाई नाहीं परत है। यही तो जान नाहीं पउते हो, कब आवत है, कब जात है। कब आवत है, कब जात है? और का? अरे यार, वो हमरे घरे ना आवत है। अब हम तुहैं कवन मेर समझाई ना काका, काल से तू ध्यान रखियो तो बताई। काल से ना, हम आजिन से ध्यान रखब। हाँ ठीक है, अब हिलाई ली। हिलाई ना लियो, चढ़ जाओ ऊपर, एक आम तोड़ लियो, ठीक है? और ज्यादा ना तोरे बाबू, एक आम तोड़ियो, एक आम से ज्यादा ना टूटे के चाहे। जाओ। ठीक है काका। जाओ। वाह रे खदेरू। आओ बच्चा, तू तब बताए तुहैं हम। अरे उतर सारे, उतर, उतर, उतर। हो देखो, बर्बाद करी सब, मिटाए दी सो। अरे पूरा अमवा गिरा जात। उतर सारे, उतर, उतर, नीचे उतर, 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 उतर। यही से हम कहीं ना चढ़े दीत, यही से। हो देखो। ई भैया, तुसे हम का कहना है? अरे काका, हिलाए देहेन, गिर गवा तो हमार कौन गलती है? तू का एक ठो तूरे कहना, हाथ तूर लेते, उतर जाते हो। अरे तो काका, हम टोवे जाइत कौन पाक है, 1 घंटा लागत तो हम कहन हिलाई दी फटाक से। पूरा कटा ले जाओ, कटा ले जाओ, पेड़वा कटा ले। भाग सारे हमरे घरे, एक्कौ आम ना दे, भाग, भाग। अरे ले लिया मौका काका। भाग जाना, एक सोटा मारा बब्बे, लौट जाबो। साला बेकार कइ दिस हो, बताओ, पूरा आम गिराइ दे झूठे, कच्चे कच्चा पूरा। हरामी सारे, ऐसे तनी भा बैठक जगह दे दे तो गोड़ फैलाए लिया था। कहीं एक ठो तोड़ लियो, मारी पूरा हिलाए का सब बेकार कइ दिन। देखो। बुढ़वा सार न मिल जाए कहूँ। साया घत पिछवे लाग रहा थे सार, मिलहिन नाई देत है। आगे पीछे तो नाई है सार। कहाँ बाबू? का भाई काका? कहाँ? कहाँ हम आएन हैं? हमरे घरे का लिए जात? अच्छा, ई तहार घर हुआ है? तोहार बाप लालटेन, लालटेन बनवाए, लालटेन। ऐसे खड़ा हो सारे। का ले आयो? का ले आयो है? भौरी लगाए रहा, कंडा चाहत रहा दुई ठो काका। कंडा? हमरे घरे कंडा कोई पाथे वाला है? काहे? पतोहिया तहार नाहीं पाथत ही? वो कंडा नाहीं पाथत ही, मनई पाथत ही, मनई। मनई पाथत ही तो तू ही पाथे धरे हो, जोन दे दियो। का पाथ के तुका हम देखाई कौन में पाथित है? ना, हम्मे ना पाथो तू। हमरे दुआरा तुका कई चक्कर समझायन कुकुर सारे कि देखाई ना पर। का ले आवत ही रे हरदम? ठीक है ना, अइबे और का हो? भाग सारे, भाग। भड़कत हो। हरामी साले बाबूलाल से होशियारी, हमरे होते हुए सार हमरे घरे गोड़ रखे। आओ बच्चा, कहूँ जाब ना, बताए दी थे हम्मे चार्जरवा। घर रखाई थे, आओ हमरे दुआरा देखी थे, तू हमरे घर मा कैसे जाबो? ना है सार। हाँ, ऐसे आ बच्चा। कहाँ? कहाँ? वो काका मूसे के दवाई लेके रहा भौजाई से। हमरे घरे डॉक्टर की दुकान खुला है सारे। हाँ? डॉक्टर की दुकान खुला है? मर जाओ काका। जो तहका का ना हमरे घरे हमरे ना दिखाई पड़े, ना दिखाई पड़े सारे। काहे आए थे? काहे आए थे? दतवा टूट जाई काका, छोड़ दियो हम ना आए। हाँ? तोका हम रखाई थे, अब रखाई थे, रखाई थे। आए, अब ऐसे चढ़ बैठे बप्पा, जब तक मर ना जाओ, जब तक उतरब ना, समझो? उमर का लिहाज करी थे काका, तो फायदा ना उठाओ, छोड़ दे। उमर का लिहाज। सार में डाल दे बेटा, तोरे मुंह में लठिया खड़े मर जाबो, ठीक है? चाहे मैं जेल हो जाए, उमर कैद हो जाए। तोका हजार चक्कर समझाए कि हमरे दुआर अब ना आवा करो। तू अपने आप का होशियार समझत हो, होशियार। अरे तहार बाप लालटेन का होशियारी हमरे आगे ना चला। घरा जाई देबो? केकरे घरा? अपने घरा। तो तू हमरे घरा का ले आवत हो? आज के बाद दिखाई परबो? दवाई मांगे आए ना काका, समझन ना हो बात के यहाँ। कैसे? भौजाई से। उनके लगे कौन दवाई मिलत? कौन दवाई मिलत? बताओ, तोड़ दियो तू एक ठो। दतवा तोड़ दिहन भाई, दतवा तोड़ दे, दतवा तोड़ दिहन सारे। हैं? हैं? भाग सारे, भाग, भाग, भाग सारे, भाग। ये सार हमसे होशियारी देखाई। बाबूलाल होई, बाबूलाल। निकरी है उनहु घरा से, अंदरवा निकरी आवे, मार देबा, चाहे हमें जेल होइ जाई, तोहरन के यहाँ बिल्कुल हम इकट्ठा होइ ना दे। हो लियो, ई साला जैसे विद्वान है आज हो, घूम घुमाए का आवत है, सुबेरवा एक चक्कर आवा साला, अबहीं आवा। आओ तो बच्चा, हमहू बाबूलाल हो, तो दुआरी पाए रहा, अब दुआरिये बैठा, दुआरिये बैठा। तू का तो सार हम खड़े फूँक दिया। हो लियो, देखी थे अब तू कैसी जात है बच्चा, अब कैसी है वो? दुआरी छोड़ जाए ना सकी थे। प्यास लाग गवा हो, इतना चिल्लाए दिया। पतोहिया रे, ओ पतोहिया। का बप्पा? का करती हो हरदम घरे में? तो का करी? हाँ, ये अब ठीक कपड़ा पहनी हुई है। अभी बताओ, साड़ी तोरे ना है? साड़ी ना है बप्पा, ले आओ। लाई दे, लाई दे, बहुत लाई दे, वैसे यहो कौनो खराब ना है। एक बात कान खोल के सुन लियो हमार। का? खदेरुआ के साया घर में नाहीं पड़े के चाही। तब बप्पा बिलौजिया? ओ, मार दे, अब उठा कुछ मार दे, वो चली जा ऊपर गिरता है, ठीक है? हमसे मजाक ना कियो। हमेशा अपने गुस्सा ना तो पता नहीं का हो। तो हम कौने साया क बात करते, क्योंकि घर में यहाँ गोड़ नाहीं पड़े के चाही। तू तो सयवा बिलौजिया बाजी। भाग, भाग। हरामखोर। दिमाग खराब किया। हो देखो, हम कहते साया नाहीं पड़े के चाही, काथी बिलौजिया। ई तो बुढ़वा नाक में दम कई दिहे साहब। हो दुआरिये बैठा है। हे, हे भौजाई, हियाँ आओ। तू इधरियन से कहाँ आई गयो? इधरियन से ना आई, तब ओका सारे के यहाँ जनाई दी, दुआरिया बैठा है डंडा लिहा। हाँ, बैठा है, हमरे ऊपर बहुत शासन करे है। केतना दिन शासन चलई है? एक काम करो, कपड़ा लत्ता पैक किहा ही? नाही, अभी नाही करे ही। छोड़ो, कपड़ा लत्ता लिए न करो, चलो निकरो। कहाँ? टिकटवा कराए रहे ना, आज के टिकट है यार, चलो हुआँ मजा मारा जाई बम्बई में। हियाँ सार जिए ना दिया थे तो मिले वाली तो बहुत बड़ी बात है। अब जान जइहैं तो? कुछ ना जान पे, तू निकरो तो बताई। और कपड़वा ना ले चली? जवन कुल पहिरे ओढ़े के जौन हुए है, तब का करबो कपड़ा ले चले के? चलो आओ, भागियो। हमरे डर लागत है। अरे तू आओ यार, डर ना लागे, आओ। आराम से आओ, आराम से आओ, निकल आओ। बैठा हम 2 घंटा से, सार दिखाई नाहीं परे। अब ना आई हैं, अब ना दिखाई परी हैं। देखी तो घर मा कैसे घुसरी। भागियो। काका हो। का भैया? पतोहिया खातिर परेशान है, लियो बतवा लियो। पतोहिया के हमरे फोन हुए? तब का? हेलो। हेलो। नमस्ते बप्पा। चुप रहा, नमस्ते मस्ते ना कियो हमसे, बताइ दीत है। अरे, कहाँ है रे? तू परेशान ना हो, हम बम्बई पहुँच गए हैं। हाय रे बाप, बम्बई केकरे साथे गए? नाहीं जानत हो, खदेरू भैया के साथे। हाय रे बाप रे, दादा रे। चली गई हो तो एक बात हमार कान खोल के सुन लिहो, यक्को परानी हमरे घरे दिखाई ना परे हो, हमरे चोरी चोरी गए बताए। ई बताओ, हम पूरे गाँव भरे में हेरी तो तुका परेशान हन, और यहाँ से तू चुप्पे में भाग गई हो। वह ओकरे साथे, हम सारे दुआरी बैठ के रखावा के हन, लेकिन तोहरे कैसे गए हमरे समझ में ना आवा। ये काम करो, फोन रखो, हमसे कौनो नाता रिश्ता ना रखो। अब यक्को परानी हमरे घरे दिखाई ना पड़ो। ले भैया, अपन लेके जाओ मोबाइल वोबाइल, नहीं तो हम पटक देब जाए फूट।